पानी देत हउवे, एक जने से कहा थे टंकी धरवाए दा, नहाए कचारे बिदा यहाँ भर भर ले जा, एकदम जीव खिसियाए जात बाटे। मन कहत हउवे का बताई, टंकी बैठवाए लेब ना तो सही रही, नहाब कचारब चाहे जितना हुई अंदर, कौनो दिक्कत होई ना। यह देखा, का जानी कौने के बेटवा बिटिया बाटे, इतनी महंगी हम सब्जी बोए हई, हैं? कुल ही में कटवार गुड़ फेंक देत हन, फेंके ना, इतना बढ़िया हमार कुछ सब्जी जामत बा। ये देखा, एकर मईवा को मोटर लगाए हम, सब कुछ करे हम, ई कौनी बेला हमार मोटर जाई चालू करे बा? बतावा ले, रुकावत है। काऊ बताई, चली नहाए ले, कचार ले, एक एक बाल्टी रोज कपड़ा होइ जात है, कचारे पछारे बिदा एकदम जीव खिसियाए जात बा हमार। जब तक शादी ना भरा, तबे तक अच्छी जिंदगी रही। जब से बियाह होइ के बा ना, लड़का बच्चा में एकदम हम तो एकदम सती गति होइ जाती। हमार माई पता न कैसे चार पांच बिटिया बेटवा पाल पोस के इतना बड़ा कइ देहेस। उहे का, अब जब अपने मुड़े कपारे होवा ना, तब समझ में आवत है, तब नैहर याद आवत है। बतावा, कहा था एक जने छोट के बाल्टी ले ले, इतना बड़ा हम बाल्टी रोज बाल्टा उठाए लेत है पानी के, पानी उठाए लेत है, नारा पड़ जात है। ये पहले बता, केसे पूछ हमार मोटरिया तै चालू करी है? ला, एमा पूछे वाली कौन बात हउवे? ले, हम बंदई कहते थे जरिए, इसलिए भर पानी। हमरा जरन तोहे हरदम रहत है, झगड़ा करे बिदा हरदम तोर मुँह खजुआत रहत है। जेठ बड़ी है, एकर अदब करी थे, तेकर मतलब ई ना तू हरदम करे जब चढ़ी रहबू। काहे लगवाई ले तू? लगवाई ले तू, तू हमार ना कौनो चीज पर तू हमरा तोहार सब तो नाई छूत कौनो चीज। हमार कतौ मोटर चालू करी, कतौ हमार भिंडी तोड़ लिए ही, कतौ साग सब्जी तोड़ लिए, अपने खलड़किया केकरे में डोलत हऊ? हमरे नैहरे के अर्तन बर्तन जेतना परात अरात रहा, कुल चोराई चोराई पेटी में रख लू। आज निक्की बनत हऊ, एक लोटा पानी न लेवे देबू, बिगड़ जात है समरसेबुला, केकरे नलका भरा। 1 रुपया देबे ना करतीन बनवावे, तौने कहतीन हम पैसा देइत है, हरदम छूतर मटकावत रही ऐसे। ऐसन मटकावत हऊ, ऐसन वैसन समझे हऊ का मटकावत हऊ? तोसे कमजोर हउवे केहू? और ई बतावा, इतना बड़ा हमार आदमी रहा, तब से कमाई कमाई 10 रुपया पाए ताई धरू, आज मेहरारू आए गे, त आज नाई नगद लागत हमार भतार तो है। सुना है, देखा, ढेर जिन बोला करा, जितना तू अपने भतरा के करे हो, देवरवा के अपने बस में ना कि कहा ही के नहीं, 1 रुपया देबे नहीं के। अपने भतरवा के अपने अथी में करे रहा, हमरे भतरवा के कमाई लेबू, त हम ना अपने भतरा के अथी में करब हो, हमरे दूसरे बेटवा बिटिया बाटे, तोहार भतार देखी, खियाई खियाई। सुना, हवा कुल हमार भिंडी तोहार बेटवा उपार निया जो ना, ना कुछ बोली। कहाँ तार भिंडी उपारे बा? चला देखाई, चला, चला देखाई, चला देखाई, चला। कैसन हो, कैसन हो? कैसन हो? छोड़ तू, समझू? काहे छोड़ देबा? कुनिया देबा, खाई जाबू। कुनिया देबू, जेठ बड़ी हो। जब हमार आदमी रहत तब ऐसे तहन नाई लोला सरकत। आवा तू केकरे में डोलत हू, आवा, तोह डोलवाई थे। चल, हमहू न मोटरिया उपरवाई के ना रखवाई दे, त कहतई का रही? हाँ, उपरवाई के रखी दे, पानी भरवाई तो हम माई हबड़ाऊ जी। का लखत बाटा? खियावे दाई ना कहबा भौजी एक रोटी कम दे, भर भर थरिया चाही खाए बिदा। मारे में हाफे लाग हाथी शरीर लेहे बाटा, खनता काहे न? उतना दूरी से अकेले खने है, ई ना ले पानी उनी पी ले, अकेले खनत हई, अब कितना खनी? हला खना, अब हुए बैठे हुए का फर्द ऐसे लगी है ना, अघाई जाबू। बहुत हमार बेटवा बिटिया देख के आग दीदा फोड़त हिन ना, अब डोलाई देखित केकरे में भतार गाड़ो डोलत हिन। हाँ, छठ देवाली मरवाए दे, भाथी शरीर ले आइन, मचकत के चलिए हमरे भतारे के आगे। जब तक ना रहे छिनरिया, तब तक हमरे भतारे के बै परे रही। अब बड़ा ओकरे लुक्की लागत है, लुक्की लागत हो करेजा में। खना जल्दी जल्दी, आजे छठ देवाली मरवाए, मिस्त्री के बोलाए बाटी, दहियरा के नाती पता न कहाँ पिछड़ी गए। बतावा, पैसा लेवे के रही त टाइम से टाइम पैसा चाही और काम करे अइहें 12 बजे दिने के, दुपहरिया अइहें काम करे। खना जल्दी जल्दी। का करावत हई? ई पतरकी काम नाई बाटे। अब वो एक मशीनी के जर, अब दुआरे देखा खनी ना तनखी बा। इन्हने देवर भौजइया जौन हवे त मशीन होइ गयन का? तनखी भरे मोदारी ने सुहा सुहा तक तई देख लेने के। अब भाई कुल पार्टी से देखी का करत का। ओकर हम मुँह ना देखे चाहे चंडाल का तब खतिया। अरे! का हव? ई पहले बता, त रस्तवा में का करावत है? रस्तवा बाटे न परा, तब कहाँ रहू? ते आवे जाए न देबी केहू के? तू आपन छोड़े बाटू, जवन हम छोड़ी हउआ, वतना छोड़े बाटी, उही में जा। हमार लड़का बच्चा तनिस दुआरे चला जात रहेन, त बहुत तोहरे करेजा भारी रहेन। काहे ना भारी होई? अब हम अपने में बनवावत हन, तोहर शकल ना देखे चाहे। और तोर पनिया कहाँ जात है? तोर पनिया कुल हमरे दुआरवा जात है। कैसन पनिया हमरे दुआरवा? अरे तहू पाट के ऊँच कैले। तोहरी के हम रुपया ना धरे है जो। रुपया धरे है, बनवाए ले, ऊँच करवाए ले। सब दिन तोर भतार दाब दाब रखत चला गत है। हमरो भतारे के धरी तबो तोर करेजा ना भरा। जरन होत तहू मार ले। छठ देवाली रुपया होए तो हम अपने मारत हई। देखी कौन मिस्त्री आवा, जौन मिस्त्री आई ना, ओकर ही अधवा के मारब ऐसे कपड़वा फाट जाई। मारू, पता ही लागी, अब ना उ दिन चली जैसे मार के निकल जात रहू। पर नहीं हाथ पर बात है। ए पतरकी भौजी, कुछ बोलबू ने? ठीक न खाई, जौन आउट ड्रम में भर भर रखत रहू ने, पोलिया खोली का तहार? मोटका भैंसवा, चुपै रहा, न तो मारब बढ़िया कहीं धुआं फेंक देबे। हाँ, बहुत बोलत है। करबो, तू ही खियावत हो पोई पीस के ना, धुआं फेंक। नहीं तो तू आए जा पोई पोई खियावत रहू, आज आई हो बोलत हो टिटिही मत। खियावत रहू तब ऐसे खटवावत रहू, लेत रहू, अब काहे करेजा फाटत बा? फूके ना तो उड़ी जाबू ऐसे धुआं से। ऐठा जी। हाँ, ऐठा जी। भतारे का आगे बहुत लागर बनत रही ना, फाटत हवन का करे। देखी कौन मिस्त्री ऐसे छठ देवाली मरवाई बा ऐसे। कैसे पटकू हो? हाँ, ठीक खाई ना, बताई देत हई। आइन गड्ढा पाटा, इतना दावक नीमन है। जाए दे भौजी, जाए दे, नहीं, जाए दे। बहुत लागर बनत हिन ना। एन हाथी असाइन ऐसे हम कमजोर है, इनसे डेराई जबावा। अब बताई तब देवर के लेके हरदम चिपकी रहत हूँ ना, तब। भतारे के लेके चिपकी, देवर के लेके ना चिपकी। लात तो ना लागत है, छिनारा लगावे, इतना बेटवा समान हमार देवर हो। बन्ने की जियो जो, अरे जो, देखी कौन मिस्त्री आवत है। घरे में छिनारा बदमाशा करे है, जानी। तब ये सब दिन करे है, तब दूसरा के जानत है ये डंगरहिया का जानी के। जवन मिस्त्री आई ना, ओकर माई बहन को छोड़ब ना, हबड़ाई जी। अरे यार, कहो। मिस्त्री, पूरा मूड़ बा उठाया है देवाल। अरे राजू, उठाई दे, तू का टेंशन लेते है? ईंटवा लाई रखबा पहले तब रे। लावत है ईंटवा। हाँ, यही होती है, मिलाओ है तो लेवल। ओहो, अरे, अरे, ना उठा के मत लई जो। हाँ, कहाँ, कहाँ, अरे साले यार। चल भैया, आगे लई जो। आज इनके कैसे फाइनल कर दी, ओकरे बाद जवन हो कल उनका काम लगाई दी। हाँ। ला भैया, ला ईटा, ईटा लेके आओ, मसाला लेके आओ। ए मिस्त्रिया, उ नदीगाड़ू आ गया, तू जोड़ा है? जोड़ा चला आया तो हम मौत क्या बा? हाँ? आया है अटी पटी डायरेक्ट फाइनल करे, तू देवाल जोड़ा आया है? चला जा नदीगाड़ू, तोहा देखे आ फूटत है, जाना? तोहा भगवान करे हचकत की चला जा, तोरे धुआं फूटे, तोरे माई बहन के पीड़ा पर रखा था कंचोदाऊ, वह कन्या बसुरिया लेके चला जा ना, तो वह कन्या बसुरिया ना, ऐसा जगह घुसेड़ देब ना, समझो में नहीं आई। जाना आवत है, तोरे ना सुनात बा, रुका। ए भैया, उनके बुढ़िया के बोले थे, तू अपन काम करा, पागल हो। अरे राजू, देखा था गरियावत हमार माई बहन ऐसे ऐसे, भैया हमरे बस के ना काम करो, ठीक ना? तू जा दूसर मिस्त्री पकड़ ला, हम जाती घरे अपने, ठीक ना? राजू। अरे दिहाड़ी एक्स्ट्रा ले ले जोड़ा। ना राजू, दिहाड़ी एक्स्ट्रा वाली कौन बात है? तू गरियावत बैठ गई तो राजू बोल ना पावत है, अदा कर दिया, कन्नी फन्नी लग भैया, मार दिमाग खराब कर दे, हम काम ना कर, जा। अब पता न दूसरे मिस्त्री बुलाए पड़ी, जौन लड़ सके। मिस्त्री ना आयन का भैया वहीं? आए रे, हाँ, उन गरियावत रहे न, चला गए। इतना उनकर लोला तेज होई बा, गरियावत रहन, मिस्त्री चला गए, माई बहिन गरियावत रहन का? हाँ, जानत है बजिंदवा एकदम बज्जात बाटे, गंदी गंदी गारी दे होई, तबे मिस्त्री बेचारू गए अपने दामाद के भगाई दीन, करेजा ना उनकर थम्हा देखै बिदा, जात है माई का आज ही तसलवे तसलवे उनकर एकदम नोची नाई मुड़वे। अरे करेजा ठंडा पहुँच गया, भले भगाई दिया जोड़वा में माई। का है? पी ला, पी ला पानी, पी ला, पी ला, पी ला, पी ला। पहुँच गया तोरा करेजा ठंडा। हमरे मिस्त्री, जेठ मिस्त्री आवत है हमरे दुआरे, कुल्हिन के गरियाए गरियाए चोकर चोकर भगाई देत बा। लाज तो ना लागत होई एक्को कोने। नहीं, नहीं लागत, तोहरे लागत है? जा। पनिया पिए दी। अरे से मोर दे ना, ऊपर दे, इधर गंदा दे। आई हो, इतना का जिंदा हो गया हो। आवा, आओ, अब तो तोहरे जेठान समझ के कहत रहे, जाए दे, जाए दे। अब तोका देवरान समझ छोड़त रहे नहीं। आवा, आवा, आवा। मुड़िया से तोड़ दे मसक के। ऐसा बताए मत थे। टूट जाबी एकदम से। टूट जाबी हाँ, का हो? कमजोर दिल अब भाई, अब भाई ताबे ने फिर चापी का? चापा वैसे नहीं पूरी जाबू, बताए दे तो केस परान फेंक दे ऊपे। सारा मुंह से ऐसा फटा हो भाई। आदमी, आदमी तै बहुत बजिंदा हो गया। आदमी भाव मार कर, हमारे मसक के तोड़ दे, दो चार दिन पलेस्तर लाग है ना, टट्टियो अपन कुल्ला कहीं ना धोए पाई। भगबू ना, गाड़ियों में धोए पाबू, ये मसक के भाथवा टूट जाए। ऐसे, ऐसे पकड़ो ना, दाब दो भूख। आ भैंसियो। अरे भैंसियो। आओ, आओ। खाली देख है, मत गिर गया। आओ, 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 मरबी, मरबी रे, मरबी। मरबी, मर जा। भैंसिया से नहीं तो बहुत मजे।